धरू। मेहरारू है कि मर्द है यार, बहुत बढ़िया लाल लाल लुगा देखात बा। कैसे पता लागे? गन्हिया लैला हमार बारी धनिया, धनवा में कम लागे पनिया ना। यहाँ तो, यहाँ, यहाँ रुक, रुक। ए, यहाँ, यहाँ आओ, का किबुल लगवाई? यहाँ, यहाँ रुक, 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 यहाँ आओ तो। सारे छिनरा, सारे लाल लाल देख के सारे लौंडिया समझे हमें। सारा वो नहीं, गानी बेचत है। भाग सारे, भाग, भाग, भाग। फिर दिखाई पड़े गाँव में। हाँ? गानी बेचत है नहीं है। छिनरा ससुर गानी बेचत है नहीं है। लाल लाल देखिन तो सोचिन कि लौंडी बैठी, मेहरारू बैठी बाटे निरावत बा। बिकाए तोहार नगरी गानी लैला, गानी लैला उधार दिहु चैते कुआर गानी लैला। ए गानी वाले, ए गानी वाले। का हो? यहाँ आवा। आहा, तोहार दुआर बहुत साफ बा भाई, बहुत निक लागत है। साफ सूफ किहे रहत है दुआर मुहार तू। साफ किहे रही तबे साफ रहत है। अरे उहे तो कहत है। आवा देख ले गनिया। देखी तोर गनिया। गान्ही डायरेक्ट नेपाल वाली है। अरे देखी देवा देखी। अरे डारा दाल महके, डारा भात महके, अगर पाछे खजुआइबू पछवारा महके। ई का हो? ई का कहत है? गान्ही लइ ले कहत है। ई का पिछवाड़ा का महके का? अरे जैसे गान्ही है, दाली में डार देबू दाल महके, भाते में डार दे भात महके, हाथे में लाग रहे मूड़ उड़ खजुआए देबू अगर ढील उल परा होइए, तो मुड़ो पछवा महके लागे। हम उल्टा सीधा कुछ ना कहत है, तू गलत सोच लिहू। अच्छा। नेपाल से मंगाए ही, पहले गान्ही देखा। अरे कुल यहीं देख लेबू, बैठेबू दुआरे पर अपने। चला बैठा। राजेश मसाला ले ल्या, टेढ़े मेढ़े ले ल्या, लड़किया उड़किया हो तो। ई कुल का गानी, ई कुल अरे का सामान हमरे पास बहुत बा। आवा। आवा बैठा। बैठा खटियो, बैठ तू काहे केस लजात हो बड़े दूर। बैठा, बैठा। बैठा तबे तो हम देखाइब। और कुछ लेबू खाली गन्हिए? नहीं, खाली गनिया देखा। देखा, डायरेक्ट नेपाल से लाइत है। गानी बहुत मस्त बा, बहुत झकास गानी बा, इहे जान ले। जहाँ नाय देबू न, रानो पड़ोसी कहिहैं काव डारे हो मलकिन आ तू अपने दाली में। ये तो महकत नाय ना। काव ना महकत बा? तोरे जुकाम भा होए। देखा था। जुकाम उकाम ना बा, महकत है ना। अकेले हो कि और केउ बा घरा? नहीं, ये समय अकेले है। तोरे मालिक कहाँ रहत है? बहरे रहत है। तो तू कै बहिन हऊ? कै बहिन का, का मतलब बा? का करबा? अरे पूछत है, जैसे का हम कुछ कहत है। दुई बहिन है। उनहु के शादी उदी होई गई बा? हाँ, उनहु के शादी होई गई। मैं गड़बड़ाई गया। कैस? अरे, हमहू रड़ुए घूमत है, हम कहे अगर कहूँ जुआर लाग जात, हमहू पहले दे वही। हाँ, ये बता, तू गानी बेचे आया कि मेहरारू हेरे आया है? अरे दुल्हन, अरे गानी बेचे आए, काहे इतना गुस्सा आई हो? आवा दे, हमरे लगा बा एक मेहरारू, आवा। रहे दे, कुरकुरे ले ले लड़के हो, टेढ़े मेढ़े ले ले। नहीं आवा, तू का मेहरारू दी आवा। नहीं, हम न लेब, रह जा। का दिया? रह, हम जात है, हम ना आई। हाँ, ये बात धरू, तू का मेहरारू चाही? ये अकेला देख के भगवती धरू, तू हमका आया अकिल बतावा, आवा भगवती धरू। टेढ़े मेढ़े ले ले, लड़कियाँ हो। नहीं, आवा, तू का टेढ़े मेढ़े दवाई। भगवती धरू, गानी बेचे आए रहेन, अकेले देखेन, हमरे बहिन का पूछत हन। हाँ, बताई तू का फिर। दोबारा नहीं बा तू। ए भाई, पकड़ा, पकड़ा, पकड़ा। अरे ये तो का बा? लेके आओ, पकड़ के ले आओ। लेकिन का है? चल, चल, चल। अरे भैया, काहे मार से आओ? सही डाली जाए हम। चल। अरे। का भाई? चला लेके चल, गोरवा चला। चल, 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 चल। चल। का बरे तुम लोग माई? चल। चलो, का भाई? अरे भैया, कुछ का ना भाई? है, कुछ ना है। काहे खड़े रहे? अरे मेरे को भाई का बात रही? बताओ। अकेले देख के लाइन में मारे लगा। कहाँ कुछ बोल? अरे! कुछ ना बोले भैया, कुछ ना बोले, कुछ ना बोले राजू, कुछ ना बोले भैया, कुछ ना बोले है। हम ये कहत रहे लड़कियन कुरकुरे ले ले, अगर लड़कियां हो छोट मोट तो। जा, जा। अरे, अकेल देख के तो। नहीं भैया, कुछ ना बोले राजू। अरे जाए दे, कहा प्रसाद मिल के जाए दे, छोड़ा। जा। क्या मर तुरंत भागो यहाँ से। हाँ, जात ही भैया, जात ही राजू। जैसे ऐसे निकल तुरंत से। जा, जा। और दोबारा दिखाना पड़ेगा हमें गानू लेके। ठीक है भैया, ठीक है। राजेश मसलवे ले ले अगर लेके हो तो। ठीक। बस। दोस्तों, ये वीडियो कैसा लगा? हम लोग बड़ी मेहनत से इस गर्मी बरसात में बनाते हैं भैया। अगर ये वीडियो आप देख रहे हैं तो आप भी थोड़ा अपनी तरफ से जो है इतना तो कर दो कि वीडियो को कम से कम जो है सब्सक्राइब कर लो और लाइक करो। और लाइक कर दो। और कमेंट करना मत भूलो। हाँ भैया, ये हमारी तरफ से अनुरोध है कि हम लोग गर्मी में, बरसात में मेहनत कर रहे हैं, तो आपको थोड़ा सा जो है चांस आपके हाथ में है, वो भी पूरा करके आप भी हमारे हौसला को बुलंद करो। जय श्री राम।